बचे वाला ना है कि कौनो चीज बच जाए। हाँ भैया बहिनी लोगन, हमरे जौन है खेत रहा एक ठो तलैया के लागे, तो ओमे कुछ धान गेहूं ना उग पाउते, तो सोचे जौन है अपन जौन उपजाए करे मोरे मोर तौन तो आपन हुए। लेकिन जब गए खेत में देखी थे एक फुनगी ना, खाली कुल पेड़वे पेड़ बा। अब हम कैसे करे मुआ लइके आई? इतना रिस लाग, इतना रिस लाग कि पूछा जिन। का जानी कौने नजर लग गए, पता ना भैंस गोरू चरवाई लीस कि अबरा खोट के लइके खाई ली। अब जब पहले रहा रहा, गोभी बैगन ई सब ना बचत रहा, आजकल तो घासो पात ना बचत। ये जान ला, जान गई न बहिनी, तो जौन हजारों गारी देवे पानी पी पी के। का होइगा चटकीला बहिनी, काहे इतना खफा होई रहू? अरे का बताई, जौन हमार खेतवा रहा तलैया के लगा, ओमे इतना करे मुआ रहा, इतना करे मुआ रहा, और जौन लइके आई बनाई करे मुआ के साग और रोटी और भुजिया चावल के भात, हमरे बूढ़ा इतना पसंद करे, इतना पसंद करे, लेकिन का बताई, जब आज गई तो एक फुनगी ना, एक फुनगी ना, पता कौन भैंस गोरू चराई लिहिस कि जौन है अपना नोच के लायक खाई गए, राम जाने का होई गए। अरे चला ये चटकीला बहिनी, गुस्सा शांत करो, शांत। और तनी हमरे घरे चली आयो और गणेश चतुर्थी की तैयारी करे के है। अब की जौन है अपने गाँव में बड़े धूम से मनावे के है गणेश चतुर्थी, बड़े धूमधाम से। अरे हाँ जिज्जी, हम तो भुलाइन गए रहे कि गणेश चतुर्थी आवे वाला बा। कौनो तो त्योहार हुआ था, तुही याद रखे रहा, तू पूरे गाँव का याद दिलावत हो बड़की जिज्जी, तुही याद दिलावत हो। चला बहुत सही किहो। ये लिहे हो जिज्जी, कितना निक मूर्ति बा है, जैसे लागा गणेश भगवान बोले चाहत हईन, इतना निक लागत हईन। गणपति बप्पा मोरिया। हाँ, हमहीं गए लइके आए ना बहिन, जौन है 18 तारीख के है, 17-18 तारीख के है, और जौन है तब तक जौन है भगवान जी का स्थापित कर देई, और का कहतिन ताकि अपने गाँव से कुल बचा रहे, हाय भाव कुल बचा रहे, कौनो दुख परेशानी ना आवे, और जौन है आज समझ ला बैठाए स्थापित कर उठी गणेश भगवान का, तो समझ ला आजे से विराजमान रहिए अपने गाँव में, ताकि कौनो हैबी दैबी और मुसीबत अपने गाँव में ना पड़े, गणेश भगवान के विराजमान रहे। हाँ जिज्जी, ई तो बहुत नीक किहो, बहुत नीक। हाँ, हाँ, सही। इतना हम गुस्सान रहे, इतना हमरे गुस्सा लाग रहा, लेकिन गणपति बप्पा के देख के हमार गुस्सा एकदम ठंड होई गया, एकदम ठंड। यह जान लिया जिज्जी, चला तू बहुत नीक काम करत हो हमार जिज्जी। अच्छा चली तो बुढ़िया का बना खियाई के तब आई थे। हाँ, तनी बुढ़ियन का बनाए खियाई दे, ओके बाद तब सनी आवा हमरे घरे, तब जौन है गणेश भगवान जी का स्थापित करी। चली थे हमहू बनाए के खवाई दे बुढ़ी मन का, ओके बाद से जौन है हमहू आजे से तैयारी शुरू कर दे गणेश चतुर्थी के। हाँ तो भैया बहिनी लोगन, चली थे आज से हमहू गणपति बप्पा का स्थापित कर दिए थे। और जौन है आप सब जौन है देखा करें, यही बहाने आप सबका तो काम से छुट्टी ना मिलता है। हमरे ई वीडियो के जरिए आप सब जौन है हमसे जुड़े रहथिन। और का कहते हैं, जौन तनको टाइम मिलत है तो आप सब देख के मनोरंजन लेथिन। आप सबका जौन है गणपति बप्पा का आशीर्वाद मिले, जैसे हमें मिलत है। गणपति बप्पा के आशीर्वाद आप सब ऑडियंस के ऊपर बना रहे। तो प्रेम से बोले भैया बहिनी लोगन, गणपति बप्पा मोरिया, हर साल हमरे गाँव में आओ, आओ गणपति बप्पा मोरिया। अच्छा तो हाँ भैया बहिनी लोगन, आप सब वीडियो के अंत तक बने रहे, तब तक हम चलित है गणेश भगवान के तैयारी करें। देखते ना बहिनी, गणेश चतुर्थी आवे वाला है, जैसे हमरे मोटकनी का कुछ पता ही ना है, हमरे पतोहिया का कौनो कुछ खबर ही ना रहता है। अरे आजकल के पतोहिया कुल अपने अपने में मस्त रहत हैं। अरे नाही बनवारी का अम्मा, भला जौन तोरे मोटकी पतोहिया के ना याद रही, पूजा पाठ में हर चीज में तो पूरा गाँव में आगे रहत है, कैसे ओके याद ना रही? ओके याद होई, याद होई जरूर, हम तो माने ना सकित कि ओके याद ना होई, तैयारी करत होई। अरे सासू अम्मा, ये हरियन ताका देखा हम का लइके आयन हैं। अरे वाह, देखा साथ साथ है गजानंद भगवान। देखियो मोटका के याद रहत है। बोलो गजानंद भगवान की जय। देखे मोटकी पतोहिया, बहन के हमहू तोहार सासू अम्मा इहे बतियाते रहन कि गणेश चतुर्थी आवे वाला है, पता ना मोटकी पतोहिया के याद है कि ना है। अरे अम्मा, कैसे ऐसे कह दिहो? हाँ, तो पूजा पाठ में एकदम आगे रही थे, तो हम कैसे भूल जाइबे? देखा तो साक्षात गजानंद भगवान का लइके आए ही, चलत है आज से भजन कीर्तन कुल शुरू कर दिए भाई। हाँ, हाँ, मान गए मोटकी पतोहिया तोरे याददाश्त का। आजा चला भगवान जी का स्थापित करा और कीर्तन भजन शुरू करा। 18 तारीख के सुना नहीं कि है गणेश चतुर्थी। हाँ अम्मा, हमहू सुनेन कि 18 तारीख के है, तो आजे से जौन है हम लोग शुरू कर दिए भजन कीर्तन, सजावट उजावट। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। अंधन को आँख दे, कोढ़न को काया, बाझिन को पुत्र दे, मंदन को माया। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। एकदंत दयादंत चार भुजाधारी, एकदंत दयादंत चार भुजाधारी। मस्तक सिंदूर है, मूसक की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। बोलो जय गजानंद की जय। ये मोटका पतोह, अब चला जौन है लड्डू वड्डू बाँटा, खाए पी के आ जाए। अरे अम्मा, खावा पिया जइबा करी, घर के बनावा है, कौन यहाँ खराब हो जाई, चाहे जब खा, पहले जौन है अपन भजन कीर्तन तो पूरा होइ जाए। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना, आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। फूलों से सजा है घर द्वार, गजानन आ जाना। बोलो गजानन की जय हो। गजानन कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाते हैं। गजानन कर दो बेड़ा पार, आज हम तुम्हें मनाते हैं। गणपति आज पधारो आओ, आज हम तुम्हें मनाते हैं। गणपति आओ पधारो, आज हम तुम्हें मनाते हैं। गणपति तुम्हें आज लगाते हैं हम पुकार, हमारे घर आ जाना। बोलो गजानन महाराज की जय हो। बोलो हमरे यूट्यूब फैमिली की जय हो। भैया बहिनी लोगन, आप सबन भी ले हमरे सबन के साथ गणेश चतुर्थी के आनंद। और जौन है चलित है, अब इजाजत दें। और आप सब ऐसे पूरी यूट्यूब फैमिली बनी रहा हमरे साथ साथ और हमारे वीडियो देख के आनंद लें। और गणेश चतुर्थी के आप सबके बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं, बहुत दिल से तोहरे सबके धन्यवाद। ये हम लोगन के तरफ से आप सबन का दिल से आशीर्वाद है कि आप सब हमेशा सुखी रहें, खुश रहें और आप सब हमरे सबके वीडियो देख के आनंद लें। धन्यवाद भैया बहिनी लोगन, आप सबन का बहुत बहुत धन्यवाद। प्लीज हमरे चैनल का लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और जौन खराब लागे, कमी होए, कमेंट बॉक्स में ज़रूर लिख के बतावें, अच्छा या बुरा।